कहीं की। चुप। वो अंग्रेजी में कुछ कहत बा, तू ना अंग्रेजी में कुछ कहत रहा रे बुढ़िया। हाँ। गरियावत है भौजी के। हम बहुत कूदी रहे, बलाए है ना। आवाज दे। दिखाई दे रहे सब गवा। अगिया जना बरता ही ना आए बाटे, मेहरा गई बाटे, वो बरसतिया से। बुढ़ऊ कहे गैस भराए दे, मरा जात हैं जैसे हमार बुढ़वा कंचतवा त अवर नाय सुनते, का बताई। पतोह हमारे फोन के रही, कहाँ अम्मा रे हो, बनाई देहू पूड़ी आलू का, हैं? हमारे पतोह के आलू पूड़ी बड़ी नगद बाटई है, हैं? उनका बड़ा नगद आवत है। कहा चला दुलहिन, ये बखीर नाय है, हैं? चला, होई जा, कायदे कायदे से होई जा। अब हाँ, तोहई सबके परोसब, तोहई सब प्रेम से खाए, हैं? चला, अपन बखीर चटनी पीस, धनिया नाय बाटन, चटनी पीस दे, हैं? चल, हे बखीर और आलू के पूड़ी बनाई देबे, खाई आपन। दुलहिनिया के बोलाई, देखी कहाँ गई। ए दुलहिन! हाँ, अम्मा। हियाँ आवा। का भल, बोला? बैठा। बैठत हई, बोला। छोटका बेटवा आवत हन, तोहार देवर। तब का करी? आ दुलहिनियो आवत हन। अच्छा। हाँ? तब? त बखीर हम नाय दे, चुर जाता, चुराई लेत हई हम। हाँ। हैं? आ तू आटा सान के आलू के पूड़ी बनाई जाए, आलू बैठाए है घर में। आलू का पूड़ी? तब का? अच्छा, ई बतावा, हाँ। जब हम आले हाँ। शादी के, त हम तू मटर का पूड़ी बना के देलो कि हम संझा के खैली, सबेरे हमार पेट खराब हो गल। आ ओके बदे तोके आलू के पूड़ी आव बनत हउआ? अरे बहिनी, तोहरे बदे हम चाहे जवन कइना है, हैं? तोहे कमाई लाग रहा, जानो? हाँ, तो खियावा, खवाइबो करी, तई देखी का चीज कैसन खिरिया। देखा, छलकाऊ जी, धीरे धीरे चलाऊ। अरे बाप रे, हम करियवा गुरे का बनौले रहे। हाँ, चलो। चोटा का, ओमे चूटा मरल। आ एके बदे चीनी का लाची डलले हैं ना हमरे में, इनके एक लावा नहीं अटल, लाची डलले हैं, काजू डलले हैं, किशमिश डलले हैं। का बूढ़ा का दुआ खाई कैलू? ओन्हन परदेस का हैं, तोहरे के ना गंवारी देहाती ना आई हैं, जानू कि नहीं आई? गंवार है तो हम काम नहीं करते, हमरे आँख ना है, हमरे नाक ना है, हमरे मुँह ना है, हमरे हाथ गोड़, हमरे चार ठे, ओकरे का, हमरे का 32 दाँत रहल का, ओकरे 36 दाँत का? वहू तो इंसान है ना। तोहरे बदे हम इतना कुल के है, हाँ? हाँ। तू बहुत दांजा रेसी करैला। का जानी का कैलू, हमरे लिए कुछ ना कैलू, का कैलू? हमके मटर का पूड़ी खियौलू, करीबा खीर खियैलू, सबेर पर हम चूल्ही में झोंक देलू, हम जौन आपन उतार साड़ी देलू, कवन जी, कवन जी तू हमरे साथे ना कैले हऊ कि तू हमके कहत हऊ? हमरे बराबर के तू रहू, उतार साड़ी ना पहिर तू, हमार उतार चूड़ी ना पहिर तू, आय? हाँ, तोहार उतारा पहिना, बहू के पहिना के देखाया, आवत हो जो शहरी कहत हूँ ना, आ जब तोके ना अघवाई हुआ, हम त ना सुधार पौली, लेकिन उ तोहार छट्ठी के दूध याद न करवा देले त कहलू का? तू का हमें सुधार पाउबू? तोहरे तनी औकात रही सुधारे के, अगर सुधारे लाए रहे तो तोहार माई बाप अंते कतौ के होतन जानू। तो हमरे, तब कहू तो हमरे जैसन सास रहा, तोहार ठेकान लागई दी। अरे ई मनावा, हमरे ऐसन पतोह तू पा गइलू ना कि तोहरो बुढ़ाई पार हो जाता। का तू तो 16 साल के लवंडी बाऊ, बुढ़ाइयो कम शर्म लगत बा। लेकिन ई है कि हमरे इस बा कि तो हम तोहार सहत बाई, आ दूसर पतोह रहत तो लतवा से कचर के सीनवा पर चढ़ जैती, परनवा हाथे से फेंक देत। अरे जा तू, ई तू जिंदगी भर सपना देखा जानू। सपना? वह दुआ है कि हम जना रहाई दिहा अपने घर, यही बहुत बड़ी बात हम तो दुआ है। आय तब का रहू, आय? अंत कियो रहू तो जना, अरे हो, काहे गोड़ हाथ जोड़े लग तोहर बाप की जाए दा समधिन, बिदैया कराई ला, बियाहवा कई ला, हेन तेन, बहुत कुछ कुकुरा भट्ठा धरा कर चार काने जाए रे, उहे अगुआ कंचोदवा कहत रहा है, उहे अगुआ कंचोदवा कुल बतिया तोहर बताए रहा। तहार बेटवा भूजल निकोलल बा, हमरे ससुराल की गाड़ी हरदी लग गए। और तहार बेटवा खुद दुआर हल, कुल गाँव भर के लड़की लेके भागल लग। हाँ, कहवावा उहे तोहरे गोरइये पे हम कई लेहे रहे, हाँ, कि हमार बेटवा भूजल निकोला बाटे, तो चला गोर बाटे, कइले हमरे खानदान का कुल बदल जाए। अच्छा, समझू? खानदान बदले खातिर केहू जिंदगी खराब कर देलू। जिंदगी खराब ना कर दे, हाँ। आए थे जवन ना, जवन आवत शहरी ना, ओसे करवाए, जैसे हमसे करवाओ तो गोबर फेंकवाओ तो घास करवाओ तो काटा मरवाओ तो बर्तन मजवाओ तो आए वहू से करवा ले, तब जाना तो हम कलौता ह। ई कलौता हमार नाम रहबे करे, जानू। तब तोहार नाम, नौ नाम बदल देले, तो हम एक माई बाप के बिटिया अरे तब का? देखो। का बोला? भन भना जिन हमसे ढेर त जानू। हाँ, हमरे बउरवा कुकुर कटले से भन भना थी। जो जल्दी से आटा लिया सान के और फट से आलू निकोल के ओका चोखियाए के झट से आलू ओका बनाओ। हमार कलाई पिरात हो, हई नरम नरम उज्जर उज्जर हमार कलाई हुए, हतनी पतील का हमार हाथ गोड़ा हुए, हमार कलाई पिरात हो, हम ना पूड़ी बनाए, जाके अपन आटा साना, खपसा बनावा, हम ना करब। धुआं फूट के तोहरे कलाई में आग लग गई, आय? तोहरा मती खात है, इतना हुरत हऊ, सारी हुरत ना आऊ, अब सबेरे में बनाऊ, एक पसेरी बने के हुरू है, आय? हाँ, का खैली है? अपना तो आठ रोटी, चाय, एक गिलास चाय मसक लू, बासी रोटी एक बार चार ठे मसक लेबू, फिर नहा के एबू तब चार ठे रोटी मसक लेबू, इतना दोपहर दाल चावल खा लेबू, बाकी हम तो चूतिया समझ में आवत है। ये तोहई मना केहे बाटे, आय? हाँ, तू जब मूड़े क तरे, जब मूड़े क तरे तो रोटी चोराए चोराए धरत हो तकिया तरे, आय? हम ना देखित, हम ना बोलत है, हम ना देखित। चिल्लाए मत, हे हुर दे मुँहवा। हम हुर देबै, अगर तू हुर देबू तो हम हुर देबै। पतो ना आई, औकात देखा देहनी। नौटंकीबाज। अउबै करे पतो का आई, ना आए। आई इतने मुँह में चाहिए, ये चैलवा झोंक देई तोरे मुँह में। हाँ, इहे तोरे मुँह में ना झोंक दे। आई हो हमें बतियावे कहै। ये देखा। का? उन्हन जौनपुर उतर गए हैं सिटी स्टेशन, तो का करी, का करी, उतर गई रहता। चला बनवाए और का करबू? हम ना बनाई। ना बनौबू? नहीं, हम ना बनाई। खाबू ना तू? नहीं, हम ना खाब। इनके बदे हम काव नाई किहा। का जानी का कहले हम अपने, जैसे तू कहले, हम कुल पता, कहवाओ मत, चुप रह। अरे तू का कहबू? कहै लाए बाटू जौन कहबू, आय? नाई बोलत है तो बहुत चर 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 लाग है इन्हें, आय? कहै लाए हो तो कहतू, दुआ सुआ है, कह रही है। जराई न रे, एकर बोलिया सुन के जराई लागत है, धुआं फूटे जाए। हैं? वह दुआ सुआ के आइन है, उ तो जना रच के गोरी रहो, हम कहा बेटवा हमार करिया बा, हैं? करिया हमार बेटवा ना रहा होत है ना, तो हम का कही तोहार एक बात ना हम सही, लेकिन का साहब हम सही जाए बाटी, ना साहब, कौनो जिंदगी ना साहब हम, हैं? उन्हन उतर गए हैं ना, चलो ठीक बाटे है। बन जा, जल्दी से खीर तू बन जा, हैं? अबे तोहें सब प्रेम से खूब खाए बढ़िया से। चल ठीक बाटे, खाई दे। अरे राम हो, कवन हव रे चरावत बाटे? अरे राम हो, अरे रहा माई आवत है। अब आराम चलू, ठीक बा? ई हमार गाँव है, तोहार उ परदेस ना आई है। एक बात बोलूं आपसे? हाँ, हाँ, जब से आप वहाँ स्टेशन उतरे हैं, तब से एक तारे बकर बकर काहे बोल रहे हो? समझाई नहीं, गाँव हुआ है रे, दिहा उठा ना आया है, परदेस ना आया है, ठीक बा? बहुत धूप लग रहा है यार। तो धूप लागत का करी? अब ठंडा ले लूं तो नहीं लिए। ठंडा उंडा ना पिए बटे, चला ठीक बटे। और सुना, घरे चलता हूँ ना, हमार माई बहुत दबंग है, ठीक बा? तुमसे ज्यादा उठा बोलत दबंग मीन्स? दबंग मतलब वो बहुत ज्यादा, मतलब गुस्सा में, गुस्सा करत बहुत ज्यादा। वो गुस्सा वाली है ना? हाँ। तो मैं शेरनी हूँ, खा जाऊंगी उनको, ठीक है? हाँ, वहाँ चला टक्कर करू, हाँ। मिले तो वहाँ टक्कर करू। हाँ, कर लेंगे। वहाँ जिम जाते थे ना, एक घुसा मारूंगी, तुम्हारी माँ पचक जाएगी, ठीक है? ए भगवान, हमहू तोसे शादी के फंस गए। क्या बोले? कुछ ना है, वो बढ़िया बा, ई देखा, ई हमार गाँव है, यार। ई जवान बाटे ना, ई। बदबू दे रहा। छी। अरे बदबू ना देती, अगर जेकरे दाद ओद भरा था ना, हाँ। अगर एक ऐसे ऐसे लगाई दे ना, 2 दिन के अंदर में जर जात है। मतलब जैसे ही ठीक हो जाता है, ठीक हो जाता है। अच्छा, स्किन सही हो जाता है। हाँ, सही हो जाता है। मेंटले हो एकदम से। अब। अच्छा, ये बताओ। हाँ। तुम्हारे घर पर कौन कौन रहता है? देखा, हमरे घरे में बाटिन माई हईन, भौजी हईन, ठीक? हाँ। और को बताई? चला अगवा बतावत है अब ए! का? गुस्सा मत करो। हाँ, ना करब। ए भगवान, जवन दबंग मेहरारू महू पाए है आज। का बताई, माई हमार जवन बाटे ने। चला, आवा। का देखत हऊ, खेत कियारी है हमार। और जवन खेत दिखात है ने, हाँ। उ हमरे दादा का है। ओ। हाँ, हमरे दादा के। ओमें ना ककरी पहले बोत रहन, ककरी। ककड़ी। ककरी, ककरी, ककरी। हाँ, हाँ, वही। जवन खाई जात छील छील के। अच्छा। खाई जात हवा। चला। चलो, ठीक है। पतो हुआ है, हैं? बतावे कितना बढ़िया लागे, घूंघट में रहे खूब अपन, हे इतना घूंघट काढ़े रहे, हैं? अब आए हमार गोड़ धरे, हैं? तब बतावा हम खूब अपन इज्जत ए करब। अम्मा, आ? आई दुल्हनिया, छोटकी आई? आए ना, आवत हुए ना। अबे नहीं इनका? नहीं आवत है ना भाई, उतर जात है ना। आवत होई, धीरे धीरे आवत होई, एकदम दुल्हन भाई दुल्हन बात एकदम नॉर्मल ऐसे ऐसे करके आवत होई ना। तब का हमरे आई हैं अपन बेटवा पतोह, दोनों जने आई हैं अपन, हाँ, अच्छे से रही हैं। सही कहत हो। हाँ, दू ठे चार ठे नात नतेरुआ होइ जाई हैं, गोड़ हाथ दबाई लेके आई? तब का? लेके आई? का? नहीं, ही होइ जाई हैं अपन, अपन को होय अम्मा, हाँ। हम कहत ही कुछ और, तू बोलत हऊ कुछ और। का करे, अपन रही हैं, खूब अच्छे से रहत जाई हैं। हमहू अपन दादी बन जब, गोड़ हाथ खूब कहीं, "अम्मा, अम्मा बैठी रहा तू, गदेला कुल रही, दादी का खाबू?" हाँ, कुल अपन पूछी ही। हमहू अपन ओढ़ के अपन ओलारी रहब, ठंडी पालब, एक काम से मतलब हमरे के देख के जुड़ात हऊ, कुछ कुछ और देख के जुड़ाई अपन भले न रहबै, अपन ओलारी रहबै, एक काम से हमसे मतलब ना रहे, पागल हो गइल बा, देखा। कौनो चीज लाई आई, कहीं अम्मा हाला तोहू खाल काजू बादाम कुल लाई आई, हम अपन पीस के ना सबेरे में दूध में चुरई के पी लेवा करबै, हैं? पी के अपन ओलारी रहब, रजाई तान के उठब त हइये धुआं फूटा जाए काम या धंधा। हैं, का करी हम? अपन धीरे धीरे कुल काम धंधा करबै। अरे अम्मा। का रे? अरे हम कुछ और कहत ही, तू कुछ और बोलत हऊ। हम पूछत ही कहाँ हो वही दुल्हनिया? दुल्हन? हाँ। कौने कोवा में रहलू है? कहाँ दास दिमकवा बुद्धिया गयल रहल भाई? हे भगवान हो, कहाँ बिसरा दे रहा नारायण? उतरत गएन स्टेशनवा पर। आवत होई हैं। आवत होई। गाड़ी साड़ी ना मिली होई के जाने। हम हमार पतोह जब आई, हैं, घूंघट में रहे, हैं, बस हमार गोड़ धरिहीं, काजू बदाम लइ अइहीं, अपन खाए पी लेबै, हैं, चुराई के पी लेबै दूधे में। बुढ़िया खुशी में पागल गजब, खूब बढ़िया खा पिए। अरे, चार महीना में देखा ना भैंसी होइ जाए कहीं का, गाँव देख पड़ोसी झल मरिहैं, कहीं सोचिहैं कि का लगी अम्मा? इतना बढ़िया बढ़िया कुल चीज हमें लइ अइहीं, अपन खा पिए खूब मोटाई गदराई झट से भैंस से होइ जाबै। हैं, सब सोचे। कब आवे में बेटवा, कोनो दिक्कत? नहीं, नहीं, दिक्कत ना आवे कुछ ना, ट्रेन से आया हमने ना। अच्छा, ट्रेन से। हाँ, ट्रेन। यार, ये गाड़ी मिल गई रही बेटवा? नहीं, पैदल ही आए, का करी, गाँव, अपन गाँव। कराई। का अम्मा? भगवान, बतावल हमार बेटवा पतोह लाखों में एक बाटेन। हाँ, अब तो देखे नाई है, पर सुने है बेटवा आवत हन, अब उतर गया है, देखब तो हमार छाती गज भरे के होए। बतावे हमार पतोहिया कैसन घूंघट में बाटे, कितनी नीक लागत। अरे हे अम्मा, हे। का रे? कहाँ तार पतोहिया बा? अरे राम। कहाँ तार पतोहिया आगे पीछे लौकत बा? अरे राम, सपना देखत रहे रे, वरना जाना। सपना देखत हऊ? इतना मस्त सपना, अबही तोहर पहिल पहिलौठी पतोह ह, महिला हमरे एक बारी सपनइबा ना कइलू। अब उ लेके आवत बा शहरी तो ओन्ना देख के सपना देखे लागलू। हमके जब बाजा गाजा के साथ बियाह कइलू तो नाई सपना देखलू। जब देखा तभी अपना ही लइके रोवत गावत बेहबल भई रही, चुरत गलत रहत। चला भाई, उ पतोह बाटे, हम नाय पतोह बाई, ओकर अखिया बड़ी बड़ी बा, हमार अखिया छोट छोट बा, उ गोर क बा, हम करिया क बाई, उ साड़ी पहिनी, हम जींस पहिले बाई, ऐसन तोके लगत बा, हम संस्कारी पतोह ना देखा, बाई। उ कुमार है, तोहरे के ना दुआह ना है। अरे हे बुढ़िया, हम कुंवार रहली, कुंवार रहली, हम दुआह ना रहली। अरे तोहार बेटउआ दूसरे के लड़की के लेके भागल रहल, हम ना भागल रहली। का करे तोहार बाप लियाए हमरे बेटउआ के गरे उरेह देहेस, केथा बदे? जा बूढ़ा। हाँ, तब ना जानत रहो। जे बड़ा एक पौआ रोज घी खाई न ते तोरे मुँहे लागी। हाँ, तो का पाउबू, हेतने के छटक त पाउबे न करबू, घिउ के रस चाट ले। आ डिब्बा त चाटक तू पाउबे न करबू, आई हम डिब्बा कहाँ पाई? सूंघे के मिलता ना चाटक के का? हाँ। आ ई बतावा, रिक्शा उक्शा भेजलू? आई है ना रिक्शा कई के? अरे, अपने गाँव में जो हंसराज चाचा का रिक्शा है ना, भेज दे तू ना। वैसे चली आवा। जाई कह दे तब। रिक्शा? मालूम है, कहिए, ऐसे कहिए। हाँ? ऐसे चलबू जाबू तान सीटी मरिहे हंसराज, ओए हंसराज के नजरिया में गड़ जइबू, एही जौनपुर में रहि जइबू। ऐसन मत रिक्शा भेज दे कि ओकर नजर मारे लगे, एही जौनपुर में रहि जाए। हम एकर रिक्शा करही न देबै, उछिनरा हाँ? करबू। हम ओकर रिक्शा थोड़ो कर, हाँ। बेटवा फोन उतना हमरे ना फोन कइ देत, हाँ? अरे तार बेटवा खुद चला के ओकर तेरे ठे संगी दोस्त हैं, टुक टुक कहिया से लेके चली आई। हाँ, उ जौन विवेकवा बाटे ना, विवेकवा के रिक्शा कइ के अपन चला यहीं बैटरिया वाला। विवेकवा कहाँ अब रह गेल? विवेकवा गल ह बम्बई कमाए। क्या? ई सरपत आई हमरे गाँव, मतलब। उफ। का भा? चीर लेस ना? ओका जिन छुआ, ई बहुत चाकू के तरह है, ई चाकू के तरह एकदम बाटे, धार बहुत तेज लगावत है। इसको लेकर चलो ना, सब्जी छीलने का काम आएगा। अरे, उ सब्जी ना छिलात, जैसे ओका पकड़बू, ऐसे करबू ना, सरकबू हथवा ना, हाँ। चीर ले गप से। ये क्या है, इतना घना घना? ई गार्डन है क्या? गार्डन नहीं है, ई हमरे गाँव के जंगल है, जंगल। जंगल में कौन आता है इधर? जंगल में मतलब सब जने आवत हैं, जैसे अपन खेत की यारी। एक काम करूंगी ना, मैं रात में आऊंगी जंगल में। जंगल में अबू तू ना, तोहरे साथे कौनो मंगल मिलाए ले, ठीक बा? मंगल मतलब? मंगल मतलब जैसे गलत वलत हो जाए जंगल में। हाँ, और ई जौन सरपत आहे ने, एसी का हो जानतू? क्या? ई मड़ही छवात, मड़ही जौने में रहित हम सब, मड़ही। घर, घर, घर। अच्छा, हाउस? घर, घर, हाँ, हाउस, हाउस, घर। जैसे मेरा वहाँ हाउस है ना, हाँ, रूम, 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 रूम। चला। अभी तुम्हारे घर पे गेस्ट रूम है कि ना? मेरे फ्रेंड आने वाले हैं। गेस्ट रूम मतलब फ्रेंड, फ्रेंड, फ्रेंड रहेंगे। गेस्ट रूम का हुआ है? गेस्ट मतलब फ्रेंड जो रिलेशन वाले आते हैं, अलग से रूम रहता है। दोस्त, दोस्त। Yes, yes. Guest ना बट मड़ई बा, मड़ई में रहा देबै। मड़ई? मड़ई, मड़ई। चलो ठीक है। हाँ, चल। का बताई? आराम चला, चल। बदबू तो ये क्या दे रहा है? अरे ऊ का बोला था, मतलब जैसे लैट्रिन, हगा, हगा। लैट्रिन? अरे तुहूँ अबू चला ही, चला आवा निकरा। मतलब? ई तुहूँ अबू सब जने एहरे ही आवत हैं, मतलब एहरे करे ही आवत हैं, स्वच्छ, मतलब एहरे ही होता है। स्वच्छ भारत। हाँ, हाँ। यहाँ पर कीड़ा मकोड़ा, मैं नहीं आऊंगी भाई। आवत अबू बदमन कहीं ना अबू जब ए! हाँ? हम नहीं आएंगे, ठीक है ना? घरे लैट्रिन ना आवे, बाथरूम ना आवे। उससे मुझे नहीं मतलब है, आपको बनवाना पड़ेगा मेरे लिए, ठीक है ना? हाँ। कहाँ से बनवाई? घर पर पैसवा बनवाओ। भाई चाहे लगा। अब भाई चलते हैं चार बात, मइयो बोले, "का रे परदेस गए रहे, कितना दिन रहे है?" ऐसे रहो, ई क्या है भाई? चुभ गया है। आराम से ही भी दुकान थी, तो आराम, आराम चला। हमरे गाँव जंगल है, जंगल। और बहुत खराब खराब लड़कियाँ रहत है ना यार। खराब। हाँ, चला निकल चली बन मराई के। आवा, गप गप। अरे यार, कितना दूर है तुम्हारा घर? अरे भाई, बा, 1 किलोमीटर बा। 1 किलोमीटर? और का गाँव है? तो ये सब क्या है? ई, अरे, ई सड़क, खड़ंजा, खड़ंजा। खड़ंजा? हाँ, रोड, खड़ंजा। जवन हाईवे बाटे अपने कोरी, वही ना, परदेश में, बम्बई में, ई खड़ंजा हमरे गाँव के। अरे, उधर फिर, उधर गोवा वोवा खंडाला में सब रोड वगैरह कैसे? ये तो तुम्हारे का तो छी, हाँ, छी। ई गाँव है, गाँव। का बताई, जवन कुकुर मिल गई बाटे हमें मेहरारू ना, ओकरे प्यार में पता न कहाँ से फंस गए सरवा, पागल एक खुदई है सरवा है। हमार का आराम से, हमार गाँव आई गयो बाटे। ए, ई का करत है रे? ए! का? ज्यादा मत बोलिए, ठीक है? और ईगो में बात मत करिए। क्या हुआ? अरे, ई दूसरे कहा रे? अब हम मारा भाई, के तमाचा भगवे ऐसे। तो तोहर बैग लेके ढोवत है। हाँ, सुना, सुना। बोला है बढ़िया। अब चला, यार चला यार, दूसरे घर में जाबू, आपन आपन घर हाँ आगे बा। अरे ये ई नेनुआ है, नेनुआ। ये क्या रखा है? हाँ? ई खोरा, खोरा है, खोरा। कॉफी बनाने के लिए काम देगा तुम्हारे घर पे, लेते चलो। अरे दूसरे कहा रे, झगड़ा मार करबउबे का भाई? अब भाई सारा भाई मार खाब हम खुदे। तू तो बाटू परदेश के, तुमका कुछ समझ में आवत बा नाहीं। एक बात बोलूं? का? मुंबई से आई हूँ मैं, बेबी हाई फाई हूँ, तू क्या पटाएगा, मैं मेहरारू हाई फाई हूँ। अरे भाई तू चला, अब भाई लागत हमें गाँव में मार खिलवा देबे। अभी कितना दूर है पहले बता। बस देख, ई जौन घर बाटे ने, ई घर, ओकरे बगले वाला घर, ओकरे फिर इहर अभी वाला। वहाँ आप बोले कि एक किसी का रूम है, उसके जस्ट बगल में गली है, गली के बगल में तुम्हारा रूम। पहले बतिये त हमरा सुनबे। देख, ई जौन घर आहे ने, एका छोड़ के, ओकरे बगले वाला घर, वही ने, ओकरे बगले जौन मड़ही दिखाता है ने, बस, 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 वही आपन आहे, वही, वही आपन आहे, वही, वही, वही। अपने मम्मी से बोले हो ना खाना बनाने के लिए, फोन किए थे ना? अबे मम्मी, my phone ना करे है। सुबह मैं बोल रही थी, "मम्मी, मैं आने वाली हूँ।" हाँ। तो बोली, "मेरे लिए खाने वाने के लिए कुछ चीज ले लेना।" हम कहा, "ठीक है।" उसके बाद खाना बनाने के लिए बोली थी। हाँ, चला, वही जौन बना रहे, खिचड़ी उचड़ी दे, और का? बेबी, धूप लग रहा है। तो हम का करी, बेबी? तुम्हारे चक्कर में एकदम, हाँ, हाँ, छोड़ा, गंदा जिन करा, बर्बाद खुदे होई गे, लूट ले, हऊ एकदम चश्मा लगाई का बा। बदतमीज। सुन, क्या? वहीं चलते हैं ना, हाँ। जींस उन्स जिन पहरे, तोका पहले बताइ देते ही, हाँ? और का कही जात है, सूट सलवार पहिरबे जिन करे, खाली साड़ी में रे। हमार जौन माई बाटे ने, कहाँ गए रे? अरे सर, कौनो ले भाग गइन का रे? ए जी! कहाँ है? या! कहाँ? या! अरे, ओमन कहाँ हिल गए रे तई? ये किसका है? अरे, दूसरे कहाँ भाई मार खियो बे, भाई मारा तो भगबू मैं कुकुर ऐसे। दूसरे घर है ये अपन। अरे माँ, का उठा करवावत है रे? ते गाँव में आई है, गाँव नहीं रहा। गाँव? हाँ भाई, सीखे में तुमका एक आध दिन महीने लागे, सीख लेबू। चला भाई, लतियावत है बुढ़िया सपने में माई से। तुम्हारी बुढ़ी माँ कैसी है? ऐसी है? ऐसे नहीं है, ऐसी है। अच्छा। चलबू पता दे ले वहीं। ठीक बा? मेंटल होगी, मेंटल, तुम्हारी तरह मेंटल होगी। और वो सुना पहले तो उनका का कहत है। का? मैं सूट सलवार जिन पहरू, पहला नंबर, ठीक? जींस पैंट जिन पहरू, ठीक? पहले नंबर, ठीक बा? सुनात बा ना? लेक्चर मत दीजिए, ठीक है ना? ठीक बा, वो समझावत है, समझ जाओ। जवान मारो। सुनिए पहले आप, का? ठीक है ना? कोर्ट मैरिज है, जिस चीज में मैं कंफर्टेबल रहूंगी वही चीज मैं इस्तेमाल करूंगी। हम अनटेबल कंफर्टेबल ना जाए, ठीक बा? साला हम हाँ, आवा चुप मारी की चला, हमरे गाँव में आई हो। ओमे जिन जरा मरही है, चल में। आवा, ये हमरे गाँव को ना। ये क्या है? कोलिया। अरे! हाँ, आराम से। ओहे में सौदा आवे जाई बाटे। आवा। अरे, इतना अंदर। हाँ, अब भाई क्या तो हमका जवन जवन कोलिए में हिलाइब ना। इसको पकड़ो, इसी पे चढ़ जाती है। अरे हे! का करता है रे? ये तो झूला वगैरह नहीं है, गार्डन वार्डन नहीं है, बहुत बहुत आर्डन गार्डन लेबू तू। आर्डन गार्डन नहीं मिला, जंगल मिले बस खाली। हाँ, तो हमका पहले बताते हैं, कोलिया है हमारी। अरे। ये मेरे गाँव कोलिया है। आवा। अरे। चल। ये हमरे गाँव कोलिया है, ठीक बा? और एमेन दू चक्का जात आवत माई, तू ना आइ पावत हऊ। माई मिस? माई मिस मतलब बुढ़ी, हाँ, मोम, मोम। मेहरारू, हमार मेहरारू, हमार मेहरारू, हाँ। का बताई तोहरे चक्कर में ना? अब का बताई, महू बियाह कइ तोहरे चक्कर में हम तो फंस गए। मम्मी छोड़ा। ना रहे ना। ए, केकरे घरे माई हो, तुमका पता बा? केकर घर आए, तुमका पता बा ई? किसका? प्रधान घर आई। अब हाँ, प्रधान मारबे करे, उल्टा बेरी मैं लटकाए देहिन मार के। मिस मिस कहत हो। ये क्या है? ई ऐसी जैसे मछरी मार जात है, मछरी, मछरी, कटिया। अरे कटिया है, कटिया। मारे चलबू? नदी है हमरे गाँव में, बहुत बड़ा नदी बा, बहुत बड़ा। हाँ, ऐसे, हाँ, तैर जात, हाँ, हाँ। चला। एक कैसो लेट लेट होता है। चला यार, चला, उक्की कहाँ जाता हूँ? नौकर बन चुका है, हम का बताई। ए, हेलो। हाँ। हेलो, हेलो, आपकी मॉम किधर है? ए मिस्टर, इधर आ। का रे? अब मम्मी किधर, बताएंगी नहीं? हाँ? आपकी मॉम किधर है? ये बताओ। एकर मम्मी यहाँ बा। आ, आ भाई, आ। आपकी मम्मी है वो? हाँ, वही मम्मी, पापा है ना, कोई पापा। आपकी? अरे, हमार मम्मी थोड़ी ना है ये। इसे पूछ रही हूँ। अरे, वो बोलत ना है, हमरे सब में आई, बकरी, ई बकरी है, बकरी, बोलत है, में, में बोलत। हाँ, तब ये भाई, तब इस बोले अलग। चलिए, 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 ठीक है। आवा। ठीक, ठीक। आवा चुम्मर का, आवा। ठीक, ठीक। आवा नौ नाइकी। चल, चल, मम्मी का पता बता। आ, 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 आ। आवा, ई हमरे गाँव की मड़ई है, मतलब जैसे ई काका के रूम है, हमरे दादा का रूम है। अरे मोरी माई, अरे, इधर आओ, इधर आओ। एकर बकरी लेके जात है रे भाई, कहीं चोर चोर तोका मारे लगी ही। ये आपके हाउस का पता बताएगी। अरे, हट, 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 हट। अरे बोकड़ी है मतलब का? अब ही हमें गाँव में मरवावे चाहत है का? हाँ? हट, चल। बदमाश, तू नहीं थी ये। अब बोलू जिन, अब देखा आगे जौन हऊ घर है ने, बस वही अपना ये है, आ देखा, आ देखा था वो, वही माई बैठी है। ये छोटी छोटी झोपड़ी किसकी गंदी गंदी? झोपड़ी ना है, महल है, उनमें हम सब राज करीत, महल है वो। ठीक बा? एक बात बोलूं, आपके कहने पर आपकी मम्मी बुलाई है मुझे, इसलिए मैं जा रहा हूँ, नहीं दूसरे दिन मैं वापस चली चला जाऊंगी। हूँ आज मम्मी तुमका बताए, हमार माई, मम्मी ना माई बोलू, माई। ऐसे पहले चलते मान ना। हाँ, तो को एक ढक, ढक, ढक इसे। ढाक, अरे ये जिन ढाक, जब कहब तब ढाक, इसे ढाक ले, फिर बाद चलते ही मान ना गोड़ धरे लगे माई का, माई की भौजी गोड़ धरे लगे फटाफट, हाँ? गोड़, गोड़, नमस्ते, इसे नमस्ते, गोड़ धई जाए, हाँ? ठीक। हाँ, चल, ठीक, आओ। ओए बेटा, वो हमारा आवत हन का? अरे ए बूढ़ा, तू पागल हो जइबू, पागल। यही के कहाला पागल। इतना खुशी मत हो कि ले जाके तुम्हें पागलखाना में भर्ती करे के पड़त का बा। पागल हो जाबे, आवत त है ना हमरे जान। ना आवत हन, का जानी तोही रे चट्टे अकबर हमरे आँखा ना बाटे। अरे तू का देखबू? ना, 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 आँख ले आउआ देखत का लागी माई? आए बेटा, बैठ, बैठ, बैठ। का लागी खुश रहा बेटा। ए बेटा, पता, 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 ये पता, आवत है ना, आवत है। आवत है। आवा, अरे आवा। हमारे, आवा, बेटा, बेटा। ठीक, ठीक, हाँ। बेटा, जगह छोड़े रहा। हाँ। ससुर कर रहा। हाँ, आवा। बैठो, बैठो, तू यार बैठो। आवा, आवा। आप बताइए, आओ, आओ, झाड़ दे। आवा। आवा, आओ, बैठ। बस वो हमारे घरे बैठे खूब अपन। इतना जगह। जिभिया से चाट ले तू ने। इतना जगह ले, इतना। अरे जिभिया से चाट ले तू तो और सफा हो जाए। चुप रहा, अच्छा। ये देख, तनी घूंघट उघट में रहा कर। ठीक है, अम्मा। तोका देखे ना, हाँ। संस्कारवा देखे, वो संस्कार में रहे। अरे तू तो घूंघट वाली खुद ही पहले से आवत बा। होई गवा, आजकल तू देखाए रहा, जौन आगे आगे देखा रहा, वो पीछे पीछे चलो, करे। चलो। ए माई। हाँ, का बेटा? कहत रहे ना? हाँ, हाँ। अरे, आ देखावत है। हाँ, आवा जा, आवा जा, आवा, आवा, आवा दुल्हन, आवा, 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 आवा। हाँ, खूब मुँह तोपे बाटे आपन, आवा। अरे अरे। राम, हम आँख मुने है, आँख मुने है, हमार पतोह आ जाए। अरे राम हो। जल्दी बुलावा सार तो। हाँ, आँख मुने है। हाँ, तोपे रहो इसे, रहो तोपे रहो, तोपे। नमस्ते। खुशी रह, खुशी रह। अरे राम रे, ई कवन हो रे? बेटा, वही कवन हो? अरे, हमार मेहरारुआ है। मेहरारुआ, हाँ? और का, तोर पतोहिया है। अरे, लेके जाए का? कैसन बारे है? तो बहुत बलावत रहे ना, हम तो एक महीने झेलता हो, इतना दिन झेलता ही है हम। ई कहाँ गया? अरे राम रे, पतोह ना होए रे, कौनो दूसर होए। अरे, ये हमार मेहरारू है रे, आधार कार्ड दिखाई दे क्या? अरे, टरनवा से पकड़ ले लगा हो। अरे, नाही रे भौजी, मम्मी, मम्मी किधर है? आपकी बुलाई है मम्मी। ई देखा, ई मम्मी है, मतलब माई, हमार माई, ई हमार भौजी। बैठ जाइए। ई बड़की भौजी। जेठान। बड़की भौजी, बड़की। हाँ, नमस्कार। गोड़ धरा, नमस्कार करबू। हाँ। खुश रह। अरे माई के, माई धरा, माई के। यहाँ से नहीं धरा, पैर यहाँ से धरा। ए, नहीं बहनी। और कैसी हो? ठीक ठाक हो? बहुत बुलावत रहू ना। ठीक बा, ठीक है। ए अम्मा। देखा जीव जर जिया। न, तहार शहरी पतोहिया कहाँ गा संस्कारवा? अरे हे खोल के पी गई का? सुना, सुना। हाँ। लड़किया हवा भाई, धीरे धीरे तोहार देखे सीख जाए। लड़का हा, घोड़ा ऐसा तो का लड़का कौन है? एंगल से लगत है। ए, किसको घोड़ा बोली? बदतमीज कहीं की। चुप। अंग्रेजी में कुछ कहत बा तू ना। अंग्रेजी में कुछ कहत रहा रे बुढ़िया। हाँ। गरियावत है भौजी के। हम बहुत कूदी रहे, बलाए है ना। मेंटल आवाज टाइप दे। दिखाई दे रहे सब गवार। बेटवा, ई कवन गारी है? हाँ, ओल्ड फैशन, ये सब क्या है? छी। कहत हईन बड़ा नगद बाटे अम्मा तोहार। नगद नाई। हाँ। ई फैशन वैशन को बहुत करे बे ई वाला। अच्छा, अच्छा। वही कहत है। हाय। ई का कौआ बोलावत बाटे? हाँ? कौआ उड़ावत ऐसे ऐसे। ई, अरे हम का बताई रे माई, हम तो सरवा इतना दिन शादी करे हैं। वो कौन है? हाँ? छतवा पर कुल लड़की ताकत कौआ है। शीशे करत नहीं, ये तो बुढ़ा टाइप है। हाय। दादा तू जा। आई बा, बूढ़ा जरा के बूढ़ा हाँ, परदेस से आए हैं। का रे हे बेटवा, हाँ। ई कैसन बुढ़ापन के बोलावता? कैसे बताई रे माई, उ परदेसिया लड़की है। परदेसी। ए बहनी, ए, अम्मा, कपड़ा, का रे बेटवा, कपड़ा पूरा ई त चंदन वंदन लगाए, कतौ मठे उठे पर रहत रही का ई? रे माई, चंदन उंदन नाई लगाए रे। हाँ। चश्मा पहिरे देखात नाई बे। ऐसी है जैसे बहू, हाँ? मेंटल एकदम होका, अपने आप को गवा गई। कहत बा कि डेंटल का कहत बा? ए माई। बहुत सुंदर है। अच्छा, सुंदर। नहीं रे। ए, हम सुंदर बाटबै की है? हाँ, वो का बताई, हे इतना भगवान। बेइज्जती तोरे मेहरारू के करत बा, तारू माई समझे तारा भाई। हे माई। हे बेबी। हाँ। वाटर। हाँ? वाटर। हे माई। हाँ? पानी। आप जाइए, लेकर आइए नल से। हाँ, हाँ, जाता ही। जाइए, लेकर आइए, तुरंत आइए। वाटर का होला अम्मा? ई का होत? ए, पानी लेकर आओ। पानी। ए अम्मा। हाँ? वाटर। वाटर। वाटर का होला? अरे दुलहिन, तू ना जानबू। हे देखा, हाँ। तोर बाबू पहलवा कलकत्ता हमें लइके रहत रहन ना। हाँ। वाटर मतलब क्वार्टर। क्वार्टर। हाँ, वो 50 वाला। हाँ, क्वार्टर। ए बुड्ढी, मेंटल हो का? क्वार्टर। बड़ी आई है। क्वार्टर का होला? मतलब घर कहत का? क्वार्टर बहनी है ना, ये मड़ई हो। तब का? एकदम से ये भी गोबरे है का? अम्मा यार चूतिया, क्वार्टर में शराब होता है, ठीक है, विस्की वगैरह, ये सब शराब। अच्छा। शराब पियलू? पानी। अरे राम हो। अच्छा, ए अम्मा, चापाकलिया बिगड़ा तो छोटका दिन कहते जान नदिया में से पानी ले आवा। हाँ, हाँ। हेलो, हेलो, इधर मुझे एक गेस्ट रूम चाहिए, मेरे फ्रेंड आने वाले हैं सब। Guest room? कैसन गेस्ट रूम है? ये हाँ भाई, मड़ई है, ये रूम है, ये वाला सुना ही इतना दुल्हन ए भाई, ये जालिया ओढ़ लियो। तोहार दोस्त फ्रेंड आवत है ना, ये जालिया ओढ़ के ही मड़ई में रही। अरे, अरे, मार, इसी से स्लीपर से ना छप जाएगा बुड्ढी। का कहत रही? मारा के कहता चप्पल हुआ तो ना देखा, तो इतना पागल हो, चप्पलवा तो समझा मारा हम कहता। कहीं नंबर देखावता चप्पलवा के। इतना बड़ा कर, हम जाने कि ये नंबर के चप्पल होत है। ठीक, ठीक है, यही लायक। ला, वाटर। ई मेहर बसवा का देखा, मेहर का करी, जब से बियाह करे तब से हम झेलते ही रे माई। तहूँ कूदी रहे, मार पतोहिए, मार पतोहिए, मार पतोहिए, बहुत सुग्घर बना, आज अरे बेटवा, हम का जाने तू उड़ा डंका लिया के धाई देबा। झेल। हमार जब बियाह भयल रहल, तब तो हमारा आदमी के कभो तू नाई ऐसे खटिया पे एक बार बैठल, उनका चढ़ला लात मारलू, ओनहु गिर गई ना, हमहू, हमरे सामने तो नहीं, दुनो मिला खटिया पे बैठल है, ई का करवावत हो? ई का धर्मशाला ए, सुनिए। है का? हाँ, सुनावा। बैग वैग में कपड़ा है, ले जाए कहीं अपने रूम वगैरह में, उधर रख दीजिए। हाँ, जाते हैं। उसको ले जाइए, मेरा यही रूम है, यही दू ठे। ले जाओ, ले जाओ। हाँ। हे भगवान, ई कहाँ कबा है आई रे? इसका मंगा ले, ठीक? जैसी करनी वैसी भरनी। अब हम बोल रहे थे, बहुत देखने का मन कर रहा था, तो आप मुझे मिस कर रही थी ना, इसीलिए मैं आ गई। अरे बहनी, हम तो है ना जानत रहे। डर मत ना। हाँ, हाँ, जानत हई, एसी में रहाई वाली लड़की में गाँव में। अरे कंचोदवा, कब हम मायू के बेना डोलाए है? अरे माई, तो एसी में रहाई वाली लड़की है। तो एसी में रहे तो का करबा, तो गाँव में लेके आइला। ये नहीं, बहुत कूदी रही ना, मार पतोहिए, मार पतोहिए, बहुत सुग्घर बल्ला है। ए, हमार बात सुन, हाँ। ये पकड़ बेनवा, हम आवत हई। हाँ, चलो, ठीक है। जा बेटा। अरे राम हो। कहाँ गइले छोटका जने? गए होंगे कोई काम। और बताइए, और ये सड़ा सड़ा क्या है? अरे, यही में हम लोग रहीला। आपका नाम क्या है? हैं? हमार नाम सीमा। ए सीमा, हाँ। देख, तेरे को ये करना है ना, मेरा थोड़ा मेकअप का सामान है सब, उसको निकाल देना और सेंटर में लगा, मेरा बेड और थोड़ा सेट कर देना अगर होगा। अरे भाई, कहाँ यहाँ बेड उड है? ए सीमा, ठीक है ना, सही से रह। देखा का बोलत है अम्मा? का बोलत हमरे खुदे ना समझ। अरे तू हमसे छोट हऊ, हम तोसे बड़ी हई, तू हमार देवरान हऊ, हम तोहार जेठान हई। ये तोहार जेठान ही तोसे बड़ी है। क्या बोले हैं आपको? अरे क्या बुलाए आपको, बताओ? अरे हमको दीदी बुलाइए। ए दीदी, बड़ी आई है, तेरे जैसे मेरी फ्रेंड है, आई है, मैं नाम लेकर बुलाती हूँ, ठीक है ना? हम सास आई तोहार। घास हो, सास बड़ी आई हो। आपका नाम क्या है? अरे भैया का है? हमार? हाँ। हमार नाम है दिलजानी। दिल जानी। ई सबके दिल देली। ए सुन दिल जानी, शाम को चल हो जाए। क्या? ई का कहत रे? Quarter, quarter. अरे, यहाँ वाटर क्वार्टर ना चलला, शहर में चलला, ई देहात ह, देहात का जाना लू? पहले सुना, देहात का हाल जाना लू? शहर का लड़का तोके रखी जोगा के, गाँव का लड़का के भी जाना लू? गाँव का लड़का होलन देहाती, बिगाड़ देइहें भाव तोहरो, जो पाई जइहें कौनो देहाती। इतना सोच ले है, शहर का लड़का तोके जोगा के रखे ना, देहात का घूर घूर लग रही हो, देखी नहीं हो का? ये तो है, देखा था। क्या देख रहे हो? कौने मठ से आवे, मार चंदन टीका लगाए। अरे, वो गाँव में अइलिन, गाँव का भाई हाल ना जाने, जौने दिन गाँव के लड़कन के पाले पड़बू ना, गाँव के लड़का छक्का छोड़ा देइहें। सुन दुल्हनिया, सोच ले। हमें लागत ही कौनो मठ पे रहत रही, या देखो। ए, देख, ओकर मठवा देख, मठ पे रहत रही कतई। हाँ, मठ में नहीं, कबीर मठ के माई ह। कबीर पंथी। अरे हे। का? भला तई त मुड़वा तोप लेते। हाँ, हमके बदे तार संस्कार ह, हमके बदे तार कुल रोक छेक ह, ओके बदे कहाँ रोक छेक ह, तोप लेते ला। ए सीमा। उतना जिन तोप, कायदे से तोप थोड़ा ही। हैं, कायदे से। अथवा दिल जानी, खाना वाना क्या बनाए? खाना? ये बहिनी। एक काम कर, मेरा पैर दबा। पैर? चना का साग, चकवड़ के रोटी बनल, खइबू? चकवड़ जाना लू, जौन गेहूं पिसाला, रोटी जौन बनाला, ओके चलबू, तो मोटका मोटका दर्रवा रहल जाना लू। मक्का। हाँ, मक्का, ओही के रोटी बनल ह। और जौन गंगवा में हऊ, खेतवा जौन हरिया में सब नेसुआ ना ललका ललका ह, ओही के साग खा ले। उहे बना बहिनी, खाए। वैसे देखो, मैं इस घर का खाना नहीं खाऊंगी, इतनी गंदगी है, ठीक है ना? मैं कहीं रेस्टोरेंट या तो होटल में से कुछ ऑर्डर कर दूंगी। अरे बाप रे, ई देहात ह। का कहत रे? कौन? ई कनिका लिटिल लेट का मंगाई का था लंदन से खाना। Little late? हाँ। ई लिटिल लेट का चीज होला? वो खाना आए वाला लिटिल लेट। चूतिया हो का? हाँ। होटल जानती हो, रेस्टोरेंट जानती हो? अच्छा बहिनी, नहीं, नहीं। Hotel, hotel. अरे होटल में यह सब रहला, खाना ना मिलला। हाँ, हाँ। सोए के खाली बना रहत बहिनी। अब वो मालूम हो? हाँ? वहाँ जो बहरी बहुत लंबा लंबा गोरा गोरा आवे ना, उ लोग सोवे ना। अंग्रेजवन। हाँ। का बोली हमको? कहत रही काली माई करिया, भवानी माई गोर, बाबा लंगड़ पुजारी बाबा चोर। मेरे को काली बोली? नहीं, दुल्हन। अरे! अरे, काली। ए, चंदनवा! काली। अरे बापा रे। ए, चंदनवा। चंदनवा, अरे! काली। अरे राम, कहाँ गए रे नदिया का गाड़ा? ए, चंदनवा! अरे राम रे। ए, चंदनवा! मेरा लिया। का भा? अरे बेटा, देखा था हमका मारत बाटे। अरे हम का करी, मारत है, बोलाए हम ना। कपड़ा अरे नदी गाड़ू, ई कुल कहाँ लेके गए रहे? अरे एकर साड़ी है, धोवत ही। ए बेबी, सुनो ना, मेरा ब्लाउज और थोड़ा सा मेरा पर्सनल हाँ, सब धो दे, धो दे। करे। बस एक बच्चा बा। पेटीकोट मेरा धुले, साया, साया। हाँ, हाँ, धो दे, साया सब धो दे यार। साबुन लगाई धोए बरा चला, बस खाली एक ही बच्चा बाटे, हम धोए देबै। अरे हे भुजौना, इहे कुल करे के रहे के रहा तो का? अरे का बताई रे माई, परदेस में हमें कबड़िए बंद के काढ़ा था। बहुत, बहुत मारत है। सुनो, सुनो। केथा लायक हा, बहुत सुंदर का, का कही का बताई? हम बताएं क्या क्या करते हैं? हाँ। मैं टॉयलेट वगैरह जाती हूँ ना, मेरे को पानी देते हैं और बाथरूम जाती हूँ, पानी गिराते हैं और नहाती हूँ, कपड़ा धुलते हैं, किचन का सारा सामान, मतलब एक तरफा करते हैं और रूम की सफाई करते हैं, मेरा बेड लगाते हैं, ठीक है? ए बहिनी, तू का करे तू? राजा की तरह गिर जाता, गिर जाता है, माटी ना लगे, ना, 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 ना लगे, ना लगे। और बता दी क्या करते हो? नहीं, चिंता, भाई रे, हाँ। इसी बचाए के रे, हम इतने काम हम जाते, लेट होता, हाँ, साड़ी में भी धो दो। ए दीदी, मैं चलती हूँ, ठीक ना? जा। अरे बप्पा रे। का बूढ़ा, हमार पतोह आई, घूंघट में रही, संस्कारी रही। अब कहाँ संस्कारवा तहर गयल? अब बतावा, बहुत हमके बदे शासन चललू। अब तहर जंगरवा जर गयल, अब तहर दिमकवा कहाँ चल गयल? अब ना देश का लाज डर है। हमके बदे तो बहुत नियम कानून रहल, उ नियम कानून टूट गयल कि जर गयल। नहीं बोली, अब बोलब, तब ना बोले रे, अब बोलब। अब हमहू हवा घूंघट में न रहब, हम काहे घूंघट में रहब? हमार तो दू ठो लड़का हो गल। अब भाई तो उ तो आवत ह, उ तो अपन औकात का, का करत हो, कैसे सुनकत हो? सर्दी हो गल का, ओके देखता? का मुंह दिखाए हमके? अरे मर जा, ला, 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 ले एक लोटा पानी में मुंह धर के मर जा, चुरुआ भर पानी में, का करे जियत हो? अब चला, आवा लेबू? आवा, हमहू घूंघट में रहते, आवा तो बना के दे। अरे करियई वो, हम बता खियौले रहलू ना, गुड़े के खीर, एक उजर की खीर बनौले हू ना, आलू के पूरी खियेबू ना, खियावा काहे ना खिया तो कत कनिका, कनिका से मंगाई, कनिका, का कहला, लंदन से। हम तो लंदन आज तक जनबे ना कैली। हंसला के हम कबो बाजार ना देखली। चुप रहो, अब होई गयो, होई हम सबके जनाई, भैया बहिनी हमार आइले, देवरान देखा आके, सब जने आवा देखा, हमरे बुढ़िया के लतियावत हो, देवरे से साड़ी कचरवावत हो। अरे करे हे। चिल्लाब। तो इतना हल्ला करता है, सबके जनाइब, जनाइब, जनाइब। अब जो तार ना, जवन है नकिया है ना, उ नकिया तार मार कट जाई। बहुत बर्दाश्त कर ली। जा, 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 ओके शासन चलावा। जा ना तो मुंह हुचवा लगा दे। साला इतना बात कहत बाटे है, ऐसन न करे होते तो काहे का दे मार छन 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 कुल बात कही ना। चले देखी का करे। अरे राम हो। राम हो, चट रतिया उर्दी होई गई रही, अपन पीठ पार देता ही। हे नारायण, तू कौन पतो दई दिया भगवान, हमरे जीव का जरन बतावा। लिया के कबाहत कवन एक मढ़ लिया के हमरे मूड़े बांध दिया हमरे बेटवा के। हे भगवान, हम तो परेशान बाई, का करी? सोचे रहे कि बिहार पितर समधनी आवत बा, उर्दी सुर्दी पीटब त हमरे सासू के चढ़ाए बतावा। ई त कजनी कहाँ से कौने कबाहत आई कि भगवान हमार जीव उबियाई गया बाटे, का करी? हम जियरा उबियाई गया जैसे हम नकमान कह दे हे बतावा, मूड़ खोल के का जनी का अंग्रेजी में कुल बोलत है, त कैसन बेड कहा दकाव, ये वाटर कहत है, वाटर दकाव कहत है। हमरे तो अपने जमाने में तो कुछ देखे न रहलियाँ। बतावा भगवान जाने कहाँ से आइन भगवान, हैं? हम तो ये कुल पानी सुने रहे भैया, ये वाटर कहत है। आ दका जनी का अवर पतोहिया हमरे कई बाटे बड़की, उतर से कुछ समझ लेथे कर बतिया। आ हम तो कुछो ना समझ जाए। अब ओसे पूछी था, करे का कहत बाई, अब वो हमें घोघरा चढ़ बैठे था। हाँ, इतनी बात हमें बोलत है, का करी हम? अगर गांव देश के हमार सखी सहेली रोज टोला पड़ोसा केहू आए, केहू पूछे बहनी दुल्हनिया देखा, तो हम कवन बात बताओ? अभी तो जहाँ महा कौआ भइब नारायण, हम कवन बात कही राम। ए सिमवा। हाँ, अम्मा। हियाँ आवाए। आई। आओ पतोहिया, आओ, रच के हियाँ आओ। बतावा, एकदम जियरा उबिवाए ले, हम कवन बात बताई नारायण। हरदम हमार रोते बेदत हुआ न। काय अम्मा, कैसन गावत हो? का गावत है? बोलत हो ना, जीव जरने हमरे बोलत तू। नाही अम्मा, का जीव जरत बाटे? का बोलेलू बतावा? कहाँ बाऊ? अम्मा का पता, अपने घरवा में होई। घरवा में? तब का करत हो? बाहर वाहर ना निकरता नहीं। का जानी, बहरे अथी घरे में हम अपन काम करत रहली, हम गले अपन गोबर फेंक लिया, गोबर पथ लिया, पानी नौली, कोवर बल्ली, बजरा कट लिया, ओकरे बाद में हम आके जैसे मुंह पोछा लगली, मुंह धो के, तब बोलैलू, आवाज में लुआए। तनी कह दियो के, हाँ, रच के मुंह सो तोपे रहे, बरवा सरवा झाड़ के ऐसे पछवा रच के बांध ओन ले, हाँ? तोहार ना माने तो हमार माने, हम तैयो डाल के सर्विसिंग कर दे, ठीक है? हमरा हिम्मत ना बा ए इतना। देख, तै ओकर कुल बात तै समझ लेत है अंग्रेजिया में। हम तो पढ़े ना आए है अंग्रेजी, तै कुछ अरे, समझ। हमरे कोरा समझी ना, अंदाजी खाली ठोक देई। हाँ? और हमरे कुछ हम तो अनपढ़ है, उठा छापा, उठा छापा। जब तक पेन से लिखा था, तब तक ऐसे सियाही बोरा में ऐसे छाप ले। अरे राम, आउ तो ऐसे, तब तो ऐसे जे आइन गवनवा वो वैसे। तब का? पर तहूँ वैसे ही बैठे हमारी की नहीं? हमार बाबू में पैसा दे, 2 रुपया पड़ब तो स्कूल गए, उ रहरी में पढ़ के चली आई। उ चना मटर खा के। हाँ, हाँ। हाँ, और मत दूसर कुछ सोच ले। बता। बोला अम्मा, बोला, बताइए, बतावा। का बताई, ई बते बोलाए का भाई, केहू आए जाए मान ला, तो कवन मुँह देखाउब हम सभी, बताओ तनी। ऐसे कहाँ मुँह बचल बा तहार? का करबू अम्मा, चला हम तोहार साथ दे, ठीक है, मत घबरा। तनी ओका समझाए बुझाए दे। चला ठीक है, वह समझाई, मारी तो सह ले, का करब। उहै ना, अब केहू सुने तो अउबे करे। जब आदमी के ना बात मानत है तो हमार बात मानी। आए रानी मोरे, देखत है कपड़ा पछरवावत बा, ओसे साड़ी लुगा कुल ले जाए पछार। मोहनी मंतर कह देले, कुछ कह देले ना, कौन आदमी अपने मेहरारू के साड़ी धोती कचारा ना हो? चला अम्मा। का जानी, हमरे अच्छा, एकर अम्मा बाप सही से बताया, हाँ? बुढ़ऊ को कचर ले रहा। नहीं रे, देखे राम बेराम रहत रहे, कभो मुड़ सुड़ पिराए ना। हाँ। तो यहर वहर पछार कचार देत रहे। चला तब का? तो बास लगे हो तो बास होई, करेला थोड़ी, अथवा आम थोड़ी लगी। तो अगर बुढ़ऊ कभो कचार ले तो बेटउआ रोज कचार तो का बुरा हो? तब वो मजा लेत है और कुछ ना। ना, को बूढ़ा, ई बतावा पहले। को छोटका जने के शर्म ना लगत है चंदन के? का भा? अब उ बतावा, उ लैट्रिन जात ह, बाथरूम जात ह, तो उ पानी लेके जात ह। ये बहिनी, कवन बात हम कहे जाने, मेहर मऊगो वैसे बाटे बाई की है, का करी? का दिन बुढ़ऊ देलन पनिया, जब बाथरूम उथरूम जात रहू, नहाए वहाए त? आ रोज आई देत रहे। त चला तब का? जब बुढ़ऊ रोज देत रहे ना बेटवा, एक खा छोटका देत ह, बड़का नाई देत ह, तो बुढ़ऊ के तरह एक खा पड़ल बा। तो ये जब तो हई अगवा अगवा करे तो पतोहिए बेटवा करे का दिक्कत बाटे? हमरे वो सब दिना कुल करत रहन, नहाए लेत रहे, कुल कचारत पछारत रहन, झड़ुओ पोछा कइ लेत रहन, हम कभऊ बहुत तब कम। काहे मरचा लगत ह? मरचा लगत ह, उहे बोलत वो तो कहती सब ए बहिन। अरे दीदी भले आई गऊ बहिनी। अरे सुन लिया, तोहार सहरई पतोह आई छोटकी। हाँ बहिन, आए तो बा। चाची। आइल बहिनी? हाँ। तनी हमहू देखा दे तू पतोहिया के। आई देख ले है, वो तो खुद ही आई, का करती है। अपने से? ई बड़की, नहीं, नहीं, ई बड़की हो बहिन। बड़की देखे तो हऊ ना। बड़की तो ठीक। बड़की ठीक बाटे। बड़की आवा जाल। वो हाँ ठीक है। वो शरीर से लम्बा चौड़ी, हाथे मुँहे खूब बाटे, संस्कारी बा, अच्छे घरे के बा, मुँह तोप के रहाला, वो घर से बाहरे ना निकला। हाँ, पतोह दोनों ठीक हैं बहिन। अच्छा। तब। हाँ, सुन ली तो हम वाले घास कर, हम गए घास के बहाने तनी देखे ने कहाँ मौका लगा। का करबो, हमने के राइए से दिया, हमरा लव मैरिज से दिया ना बाटे, अरेंज मैरिज बा। जैसे हमने यहाँ से लड़की पसंद कैले रहे, हमार मौसिया सास। ए देख बहिन, वीडियो कॉल देखत रहे, बताइए ठीक है रहे, हम का कैल बेटा, कोनो बात ना। मौसिया हुआ रहनी, मौसिया करो। बोला रे, बोला रे, मौसिया के बोला, बारी तो देख ना सास। जाई लेके आई अम्मा की बोला दे। जा, चल, जा ले। ए दुलहिन। हाँ। आवा बिट्टी ज्योति। अरे बुड्ढी दिन भर का रेस्ट करने नहीं देती है मैं। आवा हे, बड़की मम्मी आई है ना। नहीं, नहीं, उ चाची है, चाची वो कतरे जो उ पति की चाची है। सरक जे बहिनी, बैठे दुलहिन, सरक जे। पता की चाची रहने वो बोला नहीं है? हाँ, वो नहीं, कल ने लेके आवत है। भाई, वो दुलहिन पता नहीं का बोली है, भाई, ना बोला। हाँ, हाँ। हाँ, मम्मी बोलिए। ये दीदी, ये क्या है? और सीमा? ये क्या है? ये है। ये? अच्छा, ये बताओ। अरे, एक तो आप लोग रेस्ट नहीं करने देते हमें, ठीक है ना? थोड़ा चैटिंग वगैरह कर रहे थे। मुड़वा तोप लेते रच के ऐसे। ए! तोप ले। ये तो जैसे कौआ कपर बंदर लगत है। का बोली? नहीं, उ पैर छुइला, सास हुआ है, पैर छुइला। अच्छा, सास है, पैर छुइला। पैर छुइला। उ तो लखत बाटिन जैसे जनम बा लील। का बंदर, बंदर? का? बंदर ना करे, मैं इनकी करे। अरे, हाँ, तो कपार। केथा का जाला? फूट जाएगा बदतमीज कहीं को, घोड़ी की तरह आकर बैठ गए। घर पर तेरे को कुछ काम नहीं है रे? हाँ? ए दुलहिन। अरे, हम तहार बड़की अम्मा है। ए, घंटा अम्मा हो। अरे, बड़की बुढ़ऊ का औरत है। कुत्ती साली आई है यहाँ। अरे, बूढ़ा से बड़ी सास है। बड़की सास है। जैसे तू बोलती है, बोलत हूँ ना, वैसे तो हमार जेठनिया देवरनिया ना पता। Excuse me, shut up. ए सीमा, वाटर मांगे थे अंदर और थोड़ा कॉफी मांगे थे, काहे नहीं लाई? अरे, उतैला पीटे लगली है। तेरे घर का काम नहीं है? वो रहल कमवा ले। काहे किधर आई? अरे, दुलहिन देखे आल है। दुलहिन कहाँ है? अरे, हमने सोचे तो दुलहिन आई, हम और दिलजानी? देखी आई। ये कौन है? हमार जेठान है। ए! अरे, वो मच्छर है वो बीच में। जा रहे थे, हाँ, हम जा रहे थे जींस वगैरह पहनने। तो अरे मोरी माई का रे बाबा। ए दीदी। क्या? बहिन, हाँ? छोटकी बहिन, ये का हो? ए, पहले घूंघट में रख, ऐसे घूंघट में एकदम रख। इज्जत हो लेते, घूंघट में रख। ऐसे तो पे रख। अच्छा ठीक है, घूंघट में हूँ। हाँ, घूंघट में, घूंघट में, मुँह तो पहले, पहले मुँह तो। तेरे से मतलब। नहीं देखा तो तू ब्लाउज पहले बच्ची। मार देंगे ऐसे तो ना फट जाओगे, ठीक है ना? अरे यार, एक ही पहले वो देखत, एक ही पहले, पहले गरम होता हाउल। ए, कितनी सास है? दो। एक बच्चों की हजारी माँ। दुई सास, दुई सास, दुई सास। आपके घर पे काम एक बाऊ, दू माई। ज्यादा मत बोलिए, ठीक है ना? बदतमीज कुतिया कहीं की। अरे यार, बुढ़वा तू यार, कैसे बोला? तुम्हारा सार कुत्ती के कहीं जाला? ज्यादा मत बोलिए मेरे घर पर आकर, ठीक है? अच्छा, चुप रहा, तो इतने एकर चाल देख ना, कुल पतो जेठी कुल संसार खराब कर दी है। अपना बचा कर रखो। काहे के लिए आई इधर? देख, पहले देख, पहले ई देख, तो काहे के लिए इधर आई? काहे आई? अरे, सबका दुल्हन हमार देखे कल हम देखे आए, हमके, हमारे पैसा दिला 500, 1000 दे, तवन से इन्हीं को देख लीजिए ना, 500 रुपया दी थी, इन्हीं से ले लीजिए आप। तो डाका डाल बनरिया ऐसे, ऐसे करत के आवा, तो वैसा के बैठ गए कौआ फेवा में। मार देंगे, मुंह फट जाएगा, ठीक है? हाँ। जा दे बहिन, तहीं चुप रहो बहिन, जाने जाने घूंघट अरे, ऐसे रहे तो कुछ संसरिया बिगाड़ दे, हमारा सबको पता है ऐसे कर इसको पकड़ो दीदी, आइए, बड़ा घूंघट में रखने वाली बदतमीज कहीं की। देखा, हमारे और ऐसे सब रहा है, तका। अरे, हर ताका, ऐसे। इसको पकड़, चल। अरे, हमारी माई का रे बापा। गर्मी हो रहा है। अरे, हमारी बापा, बापा, चक्कर करत है, का करत है रे? अरे, माई, कुल का है, ऐसे तोप ले मुड़वा। ते ब्लाउज है, डिजाइन वाला पहले का। अरे, कुर्ती हो। आ? हाँ, जो लड़कियाँ कुल जींस वो पहने। अरे, हमारे बाप। अरे, हमारी बाप, तो पिठिया लगा दे। एक काम कर, ठीक है ना? चंदन किधर गए? चंदन को बुलाओ। हमको नहीं पता चंदन। चंदन! चंदन, चंदन लगाओ मंदिर में। ए अम्मा। बाबा बन गए, बाबा। ए चननवा, चननवा रे, का जानी कहाँ हमार बेटा वो मारा था, हाथ बाहरे सुनत ना। ए चंदन। संसार खराब हो जाई। बहुत ज्यादा बोली। अरे, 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 नहीं, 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 छोड़ दे रे। अरे, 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 मोर बहिनी जाए दे रे, जाए दे। अरे बाबा, बाबा। कुतिया बंदरिया बोली। नहीं, नहीं, तोहार ना बहिनी। नहीं, हाथ छोड़, तोहार ना। अरे बाबा, बाबा। अरे, हमारी मम्मी, जा, जा अपने घर जा, अपने घर जा। अरे, हम भाग जा, बड़े सब ऐसे पतोह देखा के, कलूटी बंदर, सुअर बानर, लो बा। का? का, का, का? कुछ नहीं, कुछ नहीं। ज्यादा मत बोला करिए। अरे हम और पागलों का यहाँ पूरा भरी हो भंडारा। ई सब यहाँ पगला हो, क्यों सरे के ना? आप भी मेंटल हो ना? हाँ। कुतिया। ए अम्मा, मेंटल माने का होला? का जानी बहनी, जैसे तू बाटे वैसे हम बाटे, हम तो पढ़े लिखे नाहीं है। बनाई मेंटल किसे कहाला? तो 2 रुपया पावत रहो, पढ़े लिखे जाए, उहो न पढ़ू नाहीं तो जानतू समझतू। का होला मेंटल माने छोटका? बहुत ज्यादा सबको बुलाकर हमको दिखा रही है। नहीं। कोई बहुत अरे बनी जे, सुना, दुल्हन है, बहुत बड़ी सेलिब्रिटी हुई हूँ या मैं मॉल के कपड़ा हूँ? दिखा रही है। आय, दिखा रही है सबको बुलाकर। सुना दुल्हन, हाँ? रिवाज है, दुल्हन आवत है तो मनई आवत, हमके बोलाए ना रे, झूठे चली आई रे। गाँव में सब 5500, 5500 दे के दुल्हन देखाला। चोचला तेरा बहुत ज्यादा चला। तेरा चोचला बहुत ज्यादा चला। तेरा चोचला, हाँ, तेरा चोचला बहुत ज्यादा चला। बहुत, बहुत देवर से बात करती है। बुला अपने देवर को, बुला, बुला, बुला। ए चंदा! बुला अपने देवर को। कवन मेहरारू लिया लो भैया, जल्दी आवा। ए बेटवा चंदा। अरे मोर माई। बेटवा का कर रही? अरे का लेके आ ले रे पप्पा? ए, ए, भौजी आई मार, अरे मारी। दे बैठ। हाँ। तो गप्पू करे भी आला मरवाओ बने। हे बुढ़िया बहुत सौखी आइल पतो, पतो ना। ले बुढ़िया लेकर आ अपन सुनो बेबी। हाँ, हाँ। बोले ना, हाँ। एक गवार आई थी, ठीक ना? हाँ। वो और कमेंट कर रही थी कि ये कैसा कपड़ा पहनी है, अंदर टी शर्ट वगैरह, मेरा ब्लाउज जो है उसको देखकर हंस रही थी, ये भी हंस रही थी, हाँ, ये भी हंस रही थी। अच्छा, ये बतावा, एक टॉप पहले रहनी, एक ओकर सामने ही निकाल देते। अरे भौजी, का ये का बोली, कुछ ना रे, अगर कुछ बोलबू तो मारबो करत हमें अंदर। तू मार खा, हम हाँ, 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 धोई दे, हाँ, धोई दे, धोई दे। चलती हूँ, बाय। हाँ, ठीक। जाई, धोई दे। हाँ। हाँ। ए अम्मा, भाई। ई का हुआ था? ई मरवावा। हम, ई बुढ़िया बहुत सब जा तक धोई देता यार। पतवा लेके आई लल, हम मरवाओ बने। हम ऐसे मार ना खाब, अकेले मार खाए। हम बहुत, हम तू मरवावत हूँ ना। अपन बहुत ला हला खीर खियाए ऐसे ना। लेकिन चल। पतवा बूढ़ा, हाँ। अब हम ना, हम मारो ना खा। ऐसा ना तो चश्मा लगा, तुम देखी कैसन लगत है। बढ़िया लगत बा? आए, खूब बढ़िया लागत। हे सुन दुल्हनिया, हाँ। तनी ओका चूल्हा पुल्हा देखाओ, रच के लकड़ी सकड़ी तोड़वाओ। लकड़ी? तब का रच के सीख ले कुछ के जाने। हाँ? ओके, पहले के चल लकड़ी तोड़। हाँ, चल। ठीक है ना? चलिए। लेके जाके लकड़ी तोड़, चल, ना? चल। ठीक। चलिए। हला कुछ रच के सिखाबू, पढ़ाबू, जाने सुने तब अपन, अरे जाना ही लागे। तब से हम पीट दे रच के ही अपन गई बैठे सिखाए पढ़ाए। ए, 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 छोटका, यहाँ आवा। एक बात बताई? इधर आवा, इधर आवा। क्या? कहत रही ना? हाँ। बैठे, बैठे बताई। बैठाओ, मत बोलो, हम नहीं बैठेंगे। ये पहले लकड़ी तोड़ा ना, लकड़ी देखो, इतना मजा आई, खट, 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 खट मजा वाला। ना विश्वास है ना, एक पहले तोड़ के देखो, तोड़ा। दीदी, एक बात कहे आपसे? हाँ, ठीक है, बोलिए। आप इतना काम वगैरह करती हैं, वो बुड्ढी जो है दिलजानी, जो सास है मेरी, हाँ, हाँ। इतनी मतलब बनी ठनी है, तो आपको उनसे काम करवाना चाहिए यार। आपका फिटनेस देखो, ऐसे देखो, फिटनेस बिगड़ रहा है आपका, बॉडी वगैरह कैसा फैल रहा है, ऐसे हो रही है। हाँ, लेकिन क्या करे, वो बुढ़िया हमसे करवाती है काम, अगर जितना हम बोले उतना किया करो, ठीक है? हाँ। सुबह लेट, मतलब सुबह मॉर्निंग के समय में हम लोग जॉगिंग करने के लिए बाहर तुमको लेकर चलेंगे, ठीक है ना? हाँ। उधर ये बोल रहे थे, इधर गार्डन वगैरह है। वो का होला? जॉगिंग का मतलब जैकेट? ऐसे, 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 हाँ, ऐसे, ऐसे। शरीर फिट रहेगा। हाँ, अच्छा, आपको ना, हाँ। एकदम पतली बना देंगे मॉडल की तरह। अच्छा, तब हीरोइन बन जाओ? हाँ, और आपको ना बहुत बड़े सेलिब्रिटी, हाँ। आपको वहाँ से इनवाइट करेंगे, आपको जाना पड़ेगा। मतलब हीरोइन बन जाएंगी आप। हाँ, पिक्चरवा में जौन है इतना बड़की बड़की टीविया में लौकल, ओमा हम लौका। हाँ। अब देवलिया में लौका। हाँ। अरे तो सब टीविया फोड़िया में निकाल न ले। इसको अपनी जैसे बना दूंगी, आवारा है। तब? हाँ। बहुत सुंदर दिखाई देंगी ना। अच्छा, हम टीवी में रहा? हाँ। अरे बाप रे, तब? उसके बाद में, हाँ। हम भी आपके साथ साथ रहेंगे। अच्छा। वहाँ पर नहीं, हमारे पीछे पीछे कि आगे आगे? नहीं, हम आगे रहेंगे, आप पीछे रहेंगे। अच्छा, अच्छा, हीरोइन पीछे रहती है। कैसे? ऐसे पकड़ लेगा? हाँ, बॉडीगार्ड बन के आपके चलेंगे। और सुनो, आप ना वहाँ ना, मतलब ये जो देवरानी, देवर, ये सब मत बुलाना ना। हाँ, वो मिस ज्योति, मिस सीमा है, हम बुलाएंगे ना ऐसे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। मिस ज्योति, मिस सीमा। मिस सीमा। और आपको ना मॉडल की तरह चलना पड़ेगा, ऐसे। ऐसे, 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 ऐसे। हाँ। अरे, ऐसे कौआ की तरह नहीं, ठीक है ना? तब कैसे? बहुत बढ़िया, बढ़िया से। अच्छा, ऐसे। हाँ। और बॉडी, मगरमच्छ की तरह चल रही हैं आप। तब कैसे? हाँ? अरे, ई के है? ई ना, ई मिस, ई ज्योति। चंदन की बीवी हैं। ई चंदन की बीवी है। बहुत मस्त। कहाँ से पकड़ के लेके आयल चंदन? ऊखी में से। ऊखी में से? ए, शहर से। मुंबई से आई हूँ। मुंबई से। लेकिन बहुत मस्त हो। तेरी माँ की आका नाका साका, चूतिया साला। ये क्या? तुम चूतिया हो। तुम सोचती हो गाँव वाले हैं तो इंग्लिश नहीं जानते हैं क्या? काहे इधर आए रे? क्यों नहीं आऊंगा? मेरा घर है, मैं नहीं आऊंगा? काहे इधर आए मुझे देखने के लिए? हाँ? अरे जा, आँख से तेरे को देखने के लिए आया। पूछा कुत्ता का है, कौन है? कुत्ती। मेरे को भी आता है सब चीज, ठीक है? निकल, चल। इसको निकाल। ए, समझा दो। चल, निकल। ए, निकल। चलो, छोड़। हाँ, निकल। निकल, निकल। ज्यादा बोलेगा? हाँ? अरे पप्पा, ये तो बड़ी दबंग है। दबंग नहीं, लेकिन बॉडीगार्ड है। लेकिन एक बात तो हो जाई। का? माल बड़ी मस्त। माल? माल का होला? अरे मतलब आइटम, आइटम। हाँ, गंगा में माल। अरे, निकल, पप्पा रे, निकल। छोड़, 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 छोड़। निकल, निकल। गाँव भर लखराया करिए। और सुनो, उसके बाद ना, मेरे जैसे ना, ऐसे करके, ऐसे, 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 चलो करो, ऐसे, ऐसे। और इसको ऐसे करके, ऐसे, ऐसे, चलो, का होता रे? अच्छा, ऐसे, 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 ऐसे। ए माँ, अब हम हीरोइन बनब, ऐसे, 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 का सिखात है ओकरे? हाँ? तुझसे मतलब? हम भी हीरोइन बनेंगे। हमसे मतलब? टीवी में आएंगे। आपसे ना कटरीना कैफ और संजय दत्त आपको बुलाएंगे। हाँ। अजय देवगन बुलाएगा। अच्छा, अच्छा। ए अम्मा, हाँ? अब हम हीरोइन बनब हम। अरे तब का? इनसे बोलो अपना खेती बाड़ी संभालो, मैं जाऊंगी मुंबई, बोल, बोल, बोल। ऐसा ना, अपन गोबर पाथा, हाँ। अपन खेत जोता, गेहूं बोआ, धान काटा, अब हम जाएंगे बम्बई। बम्बई तू केथा बदे जाबू? बेटवा हमार इहाँ बाटे, हैं? अब भाड़ में गाँव में काम करत बा। आपका बेटा भाड़ में जा, अब हम जाएंगे हीरोइन बनने, सब हमरे साथ ऐसे फोटो ले। हाँ, और इतनी बड़ी तू एकरे सिखाए सिखाए में बहुत बढ़ी जाता। इतनी बड़ी सेलिब्रिटी है ना ऐश्वर्या राय ने, हाँ। आपको पूछ रही थी। तरीका हम जानला। ए अम्मा, हम ऐश्वर्या राय पूछत रहे। हे दिल जनिया, ये गई। अब अपने जैसे बनाऊंगी इसको। हम भी चलेंगे। करे हे। का? तै ओकरे कहम चलत है। हे बूढ़ी चुप। हम भी जाएंगे बम्बई। अरे। आई नीक लगब ना? बहुत बढ़ी जात हो दुलहिन, अब तू जानो अपने हद में रहा। ए, बुड्ढी चुप। अब हाँ ना, अब होश आ गई। अरे। बहुत बढ़ी जात हो, जब देखा तब तोहर बहुत दावा बढ़ा जाता। ओकरे कहे तू चलत हो? नहीं, मने ये। नहीं, हम बोलत है, तू तो बहुत बढ़ी जात हो। हम बिगाड़ा मत, हम संस्कार भुलाई गयो तू आपन। अरे, आपको ना वहाँ हीरो लोग पूछ रहे थे। नहीं, नहीं, हम हीरो में न बनब। हम भुलवा मत। नहीं, अम्मा। मेरी एक्टर को बिगाड़ दी, बुड्ढी साली। नहीं, हम उनका पतोह ही नहीं। वो एक्टर है तोहार, हमार पतोह हुआ है। नहीं, कहीं एक्टर देखाता। ज्यादा मत बोलो, ठीक है ना? बहुत ज्यादा बोलती हो, चपर चपर, कौआ कहीं की। टमाटर मेघा जो होता है। अब ठीक लगत है ना? हाँ, ऐसे रहा करा। ठीक आई है। बहुत बोलत हौ दुलहिन, समझू? बहुत ज्यादा मत बोलिए, ठीक है ना? का ज्यादा बोले है? लकड़ी तोड़ने के लिए आई यहाँ पे चूल्हे पे खाना बनाने। लकड़ी तोड़ा आई हो, लकड़ी तोड़ा। नहीं तोड़ेंगे, ठीक है? नहीं, हम कुल तोड़ के ऐसे कुल खाई देवा कर, तोड़, तोड़। तुमको नहीं तोड़ दूँ, तुमको। काहे हमका तोड़ देबू? हाँ। ए अम्मा, देखा, हम तोड़ी ला नहीं खाई ना। हाँ, अरे तब का? या। अरे तू लाखों में एक बाटू, ऐसे कुल काम कर लेवा कर। तब का? ज्यादा मत बोला, समझ में? हाँ, बिगाड़ देंगे उसको, बोल, अपने जैसा कर देंगे। वैसन हो ही ना सकत, हमका खूब और रात में का बुराई कर रही थी हमारी? के? कौआ से हमको बना रही थी। हम का करे तोहे कौआ चिल्होर बिलार बनाई? ओए! ओए! चंदन रे! ए, चंदन! हीरोइन, हीरोइन बनाने के लिए। हाँ? मरबी रे मके। मरबी? मरबी, मरबी, मरबी। अम्मा, अम्मा, मरबी। अम्मा। अरे अम्मा, बचा। अरे छोड़, रोक। ए, चंदन, ओए, ओए रे। अरे बाप रे। चला, फुकौना के दाबा लेके जाते हैं। पहुँचाइए। अब मेहर के लेके जा। अरे अम्मा। ओए रे। हाँ, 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 अरे, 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 छोड़, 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 अरे, छोड़ दा। अरे, अरे, चल, चल, बम्बई चल। हाँ, हाँ। अरे, माई रे। ए, अम्मा, कदा पर लेके जा, ए, बेटवा, तू अपन कब हाथ लग जाला, गाँव में लेकर आए, गाँव में लेकर, वहाँ मैं कहाँ, अच्छे, माई रे, माई रे। जा बेटवा, तू अपन कमावत नहीं। लेके जा। जा बहिनी, जा तू अपन। हीरोइन बनेगी कि नहीं? नहीं बना। अरे छोड़ दो हमारे पतोहिया के। नहीं, ना बना, हम नहीं ना बना। अरे माई। ना बना रे। ए भौजी। अब लेके जो, लेके भाग अपन मेहर पे। खाली एका माई थाम सकी थे। लेके जो, छोड़ के काढ़ा बालू हम संतोष कर। अरे। जा बेटवा, वही कड़वा आवाज। बम्बई छोड़ के भाग आए। लेकिन घरवो तो दिखा दे, सब आ जाई। अरे का आ जाए, ओकर ठेकाना लागे है। ए अम्मा, अब हम अगर चल जाई तब हम घर में जा, हम जाते बसवारी में बैठा। चल, जो बैठ। ठीक है अम्मा, अब का रोवा खाऊ? ए अम्मा, हम का तू ही आवा, आवा। अरे, अरे, हाँ, अरे राम हो। आओ रे। आएगी? आओ, चल। आओ, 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 आओ। बस घरे के बलागल जाए, अब घरे का जान छूटा, लाखों पाए जाए। हमार बरवा पाल ले ले। चल, जा, बरवा फिर जाम जाए, अब घरे चल, चलो। जाम जाए, फिर हम चमेली के तेल लगाई, तब जामी।